तू? अरे जा, कहाँ जात है अरे तू? जा। कहाँ? मिली रही, रोज लड़ा था, रोज लड़ा। आज अब चली गई यहाँ ना, ये रे, अब आनंद आए, अपन घूम टहर के आनंद लेबै, अब मौज बा। ला दीदी, आइ गए, आइ गए, देखी, चला देखी बाटन कि नाहीं जीजा, कैसे न रखी, तू घबरा जिन, हमरे रहत बे, कुछ छोड़ देबे, मार मार हम चमड़ी कर देबे। जय राम जी। जय राम। अरे पहचाना, हम तहार सार है। पहचाने, तिनका कहाँ लिया के आई है तू? अरे जीजा, काहे नाराज होत बाटा? आ दीदी, दीदी आइ गई है ना, शांत रहा दीदी, जा तू अंदर जा। कहाँ जाई अंदर? है, बस निकल, निकल, निकल। शांत रहा, शांत रहा, शांत रहा तू। हम इनके ना रख पाए, बतावा, हमका लाते मुँहको मारत है। अरे जीजा, मेहरारू मनसेधू में तो हर जगह झगड़ा होत रहत है। एकर मतलब ना तू घर से निकाल देबा। तो का करी, एक हमका मरी ही ये लाते मुँह। नहीं ना मरी। ए दीदी, जीजा का तू आज मारू जिन, जा भागा घरे में जा। ना जा दे घरे में। हम ना, हम रखबे नहीं कर। अरे जीजा, जीजा तोहरे बिना दीदी दिनों रात रोवत रहिन हा। अरे उठत बैठत जागत हमेशा रोवत रहिन हा। आ जब से तू घर में से निकाले बाटा ना, आ तब से खाए नाहीं बाटिन तोहरे याद में। जब से घरे में निकाले ही ने, हाँ। तब से हम बड़ा प्रसन्न। क्यों रे? पहले घरे में रहिले, समझे? हम रखब ना। ए जीजा। हाँ। तो तोका रखब ना, तो का शादी के हम दीदी? हम ना रखब। ऐसे कैसे ना रखबा तू? आज आई है, ताऊ आता है। जब छोड़ जाए लागिन है, काऊ कहत रहन, काऊ काऊ गरियाइन है। काऊ गरियाइन बतावा? दहिजरू के नाती। क्यों रे? भगवती के लूटू, निपुर जा, मारी जा, उफारी प्यारा। कहो दीदी? नाहीं, झूठ बोलते हैं। हमार बहन का झूठ बोलत है। नाहीं, और आज का दिन, हाँ, झूठ बोलते हैं। क्यों रे? बहन दे भाई, झूठ बोलते हैं। हाँ, झूठ बोलत। जीजा, देखे, तू गलत करते हैं, गलत करते हैं। हमार दीदी रहे त रहे, कैसे तू ना रखबा तू? कैसे रहे? कैसे रहे? घर आए हमर दीदी का। घर आए, एकरे पहले कैसे तब एस एस मरकत राज जरूरत को होई ने? ए भगवती गाड़ी निपुर जिया तू। अरे तू ऐसे रहा, समझ कर जावा जाते हैं। अरे जब मरबा मेहरारू का, तो कवन मेहरारू छोड़ के ना भागे घर? हाँ? बतावा था 14 भाई, दीदी जा तू अंदर घरे भागा। हम निकल घरे में। ठीक है? ए, ए, दीदी, ए, दीदी, ए। बहुत गलत करते हैं जीजा, बहुत गलत करते हैं तू। गलत नाहीं करता है। अब ए ना, हाँ। अब आपन खानदान मटक्का कइ लें, जहाँ जात हैं, ऐसे, ऐसे कइ लें वो। हम ना इनका रखा। जहाँ ना, अगर हमार दीदी रहे, तो यहीं रहे, यहीं। हाँ? या करे बाटे, कोनो भगा के ना लाए बाटा। भगा के ना लाए, तो काहे के मारत रही? अब ऐसे, ऐसे कर रहा है। जाई, ऐसे पोवत था। अरे, जब संझा के पी के आउबा, कमाए धमाए जाबे न करबा, हाँ, पहाड़ बने घरे बैठा रहबा, त कवन मेहरारू ना गरियाए, आ कवन मेहरारू ना लाते मारे। हम ना रखब। कैसे ना रखबा तू? बाबा जय राम। जय राम। अरे बाबा, देखत है ये, हमरे दीदी के रखत ना हन, कहत हन घरे में हम ना रखब, हम हले न देब घरे में। अभी बतावा, हमार दीदी अगर यहाँ घरे में ना रहे, त कहाँ रहे, बतावा? बतावा बेटवा। का बात है? ओकर बात बतावा। ई हमका मारे, ई हमका गरियाए। अरे काहे ना गरियाए बाबा, जब तोहार बेटवा जौन दिन में दारू पिए, हाँ, कमाए धमाए ना, तो काहे ना मारे? बता, बता, ये बात बोला था। वही कुल गलती नहीं कह रहा था, अपन गलती ना देखा था। गलती ना, तब तो मटक मटक चलही, ऐसे करही, ओहमू लखी, ओहमू मुँह मरही, लखत रही, मुस्कियात रही, दूसरे के देखी, इतना ओढ़ा कि तो हेस का चलही, हेस, हेस करही, हेस। ये सामना रखा, 4 हम लाख। कुछ ना जानी। हमार दीदी बियाह करे बाटई, हाँ, आ कौनो उड़ा के ना आई बाटई, रहे त यही रहे, नहीं कतौ रहे, बता देत ही। हम ना राखब त ना राखब। हम पुलिस कह देबै, जेल चला जाबा, जेल। हम एक ना रखब तू हमार अरे दीदी। शांति से निभाई ले बेटवा, शांति से निभाई ले। हम ना राखब। एकर बात है, लेके समझाइ ले बाबा का तई। पुलिस थाना कुल कह देबै, बताए दई, कोर्ट ले आए खड़ा कह देबै, जेल में सड़ जाई जीजा। अरे बेटवा देखा, ई कोर्ट कचहरी अपने घरे में ई सब ना भा बाटई। हाँ, तो का करी? अरे तो ई सब बहुत बुरा बात यह है। तब? हाँ? तो का करी बतावा? अरे हम तो ना रखब। देखा, अगर बात बनावे के होई, तू ना रखत है, तो हम रख ले। अरे बाबू, तू कैसे बात कह दे, हाँ? तू ससुर हो के पतोहू को रख सकत है, हम देवर और भौजाई ना रख सकत ही। तू जी रखा भाई, जी रखा, भौजी का हम रखब, चला हम रखब। ए, हाथ छोड़ दे हमने कि ना? अरे हाथ छोड़वा। बियाह इनसे भवा सही। अरे। हाँ, ये कौनो हमार अरे हमरा बहिनी का समझ ले बाटा? जना हमार बहिन खरबूजा है कि जइ नाहीं तइ खाबा, हाँ? अरे यार, अबलाई तू ही रुवाता हुआ है कि हमार बहिन रहे थी, घरे में रहे और कतौ रहे, ये धमो बतिया कहते भैया ना रखे, का करबा? बाबू कहते हम रख ली। कैसे ना रखी हो? अरे जब बुढ़ापा हो गया रखी, ये भी तो हम कहते हम रखते हैं। ये रखी ये, इनका रखा ही खोए। ना रखब। ना रखी तो हम ही रखब। हम जेल कराए देब सबका, सबका जेल कराए देब। दीदी, तै घबरा जिन, हम कोर्ट से लड़ब। अरे यार, जब पुलिस थाना कर देब। का चिल्लाता हो यार? ए, रखी है, तू क्या होता? तू क्या होता? अरे, घर में हुए में रही है। अहेरा बहेरा जी का। भाई रखबे? हम रखब भैया, तू जी रखा, बाबू जी रखवा, तू जी रखा, हम रखब। तो ले फिर तो रख। हम जाते भाग जाए घर से। कैसे रे? जा, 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 अरे जा, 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 अरे जा, कहाँ जाता है? जा, जा। तुम्हारी बहन को बहुत खुश रखेंगे। बाबू। अगर जब पुक पुक जीजा ना रहे, हाँ? तो हमार दीदू यहाँ घर में ना रहे। ले जा, फिर ले जा। वो तो ले जा बे। ले जा, फिर जा उनका। ले जा बे, का ले जा, जा। रखा? जा। अब बनाए यहाँ, यहाँ आम इमली हमरे दीदी जा, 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 भाग जा। जा, जा, जा। ये बाबू, हाँ। भैया बच गए। भैया के मन करा दूसर बियाह करे के, भौजी बड़ा खतरनाक रही, लड़ाई झगड़ा हरदम ही करत रहे। भैया बच गए, भौजी भाग गए। हाँ। भैया दूसर बियाह फाना मरा तो चल भाई। यही विधा में से करबे की नहीं है। बहुत सही कह रहे हैं। हाँ, बाबू। बहुत सही कह रहे हैं। लेकिन भैया बाबू नहीं सही ना, या दूसर बियाह करत, इनका अंतही, इनका मड़ई चाहे जानता है, इन तो कहता है। नाही, ये सही बात, तब ही कहता है, हम ही रख लेता हाँ, है। इनका नहीं ठीक ना, अरे हम तो लोग घरे के चीज घरे में रह जाए, एकर मारा कहे के मतलब आरी बगल से ताना ना मारा, हाँ। एकर मारा हम अच्छा, कहे। ओका ताना मारते हैं, आज तू ससुर होए के पतोहू के रख ले तो अरे ओका ना मारते। सब कम जमाना है। हाँ, कम जमाना है। भैया, अरे, जैसे हमरे बाबू करे ने जिन करा। करता है, इस जिन क्या जैसे क्यों? हम करे, वैसे जिन करा। हाँ, ये सब कॉमेडी मतलब बनावा जाता है, ये बहुत मतलब अरे, कॉमेडी तो बनावत है, लेकिन तोरे सब को कही जात है। हाँ? अरे, तोरे नहीं कही जात, जबरदस्ती रखी जात है, हाँ? अरे। क्या है कि मेरे को? बहिनी ने समझबो, अपने चलात रहबा, हाँ? अच्छा भैया, तो वीडियो अच्छा लगा हो तो बस बना दे। वीडियो लाइक करा जाए, अगर अच्छा लगा हो तो चैनल भैया। नया हो जाए, सब्सक्राइब कर दे जाए, शेयर कर दे जाए। और ऐसे ही करा जाए, जैसे भैया, करता है। हाँ। जैसे सब करते हैं, ऐसे ही करा जाए, ये तो केवल एक मनोरंजन खातिर रहा। बस केवल आनंद ले जा बस। हाँ, और एक सीखा हुआ है, हाँ। अगर केहू ऐसे करत बा ना, तो ओकरे खिलाफ कार्रवाई करा। कार्रवाई करा जा। अरे खिलाफ खड़ा करा कोर्ट। हाँ, कोर्ट खड़ा जा।